हेलो हे अम्मा, हई सब्जिया तनिका काट वाट दियो और धोई के दे दियो, हमरे सब बनाई लेई। हेलवाई के बिटिया मोटकनो, हमरे ही नाव लिखा बाटे सब्जी उब्जी काटे का, तोरे लोग नहीं काट पावत ही, खाली खा जानत ही मोटकनो। अरे हे बूढ़ा, हमरे सबके आवत ना काटे, तो तोरे तेल ना लगावे पड़त, हमरे सब अपने काट लीत, जैसे कुल काम करी थे वैसे इहो कई लीत। ये सुनो दोनों जनी, हमार तबीयत बा खराब, हमार तबीयत बा खराब, हमार हाथ गोड़ कांपत है, अब ना सही से काट पाई, अपन हाथों काट लिए। तो दोनों जनी हमरे काम आइबू, करबू हमार काम? नीक सुख है तो कमवे नहीं करथियो, हाथ गोड़ कट जाई तो काम आइबू, काम करबू हमार? काहे नहीं बूढ़ा, एक दिन काट के तो देखो। गोरहर को नास काटो, चाहत हो का कि हम अपन हथवा गोड़ा काट लेई? जाओ अपन दोनों जनी बनाओ, चलाओ, अपन काटो और बनाओ। हमरे सबका का जात बा बूढ़ा, जैसा आवत बा वैसे अब काट के बनाई देब। और जब बूढ़ो के आगे थरिया मजाई तो कह देब कि हमरे सब नाई जानित, बूढ़ा से पूछ लियो। तोहार नाव ले लियो, है नाई तो। चल रे झिनका, चल। बिना काटे हमें छुट्टी नाई मिली। ई बूढ़ा टूढ़ा हमरे जी के लाए के मरी कई दिए थे। अब एका हमें काटे के पड़ी। तब ले जाई बूढ़ा? नाही, लाओ हम काटे थे और तोरो दोनों जनी चलो हमरे साथे, चलो हमरे साथे। हम काटी थे और धोई थे, देखो कैसे काटी थे धोई थे। जने एकरे बाद जब आवे तो हम किनारे नाई जाब, अपन काटत धोवत जाई, वो बनावत जाई। अरे बुढ़ंचो, अभी काट धोई के दियो, वो तो वक्ते बताई कि कटबू कि नाई। चलो बूढ़ा, चलो। कह रे बनवरिया के महतरिया, ते काहे नहीं बनाए सब्जिया? जन दुइनो बनावत ही, सदवे नाई रहा तू। जन तोहरे हथवा में बाटे सदवा बनवारी कम्मा। जैसे लागत है एहन दुइनो, वैसे खाली उसोनी के धई देही, उसोनी के। तनिको नीक नाई रहत। अरे मने का चाहत है बुढ़ऊ कि जिंदगिया भर बनाएन खवाएन और बहिनियों चली तीन तीन पतोहन के आछे हम ही बनाई खवाई। अरे बनवारी कम्मा, हम थोड़ो ना कहत है कि तू रोज बनाओ, लेकिन जब मिक्स वेज सब्जियां बनाओ के रहे तो तुही बनाई दिया करो। तनिका बढ़िया के छौंक भूज के बनाई दिया करो। तोरे हथवा के उ सदवा एनहन बनावत ही नाई रहत खानवा मा, नीक नाई लागत। तनिका बनाई दिया करो बढ़िया के। चुपाई मार के खाई लियो बुढ़ऊ, दिमाग ना खराब करो। चुपाई मार के जौन पाए हो तौन खाई लियो। ई एनहन के सामने कहत है कि छौंक के बनाई दिया करो सब्जिया, तोरे हथवा के बड़ा नीक लागत है। उन्हन काटे के किनारे जावे नहीं करती, जने अगली दाईं से उन्हन बनाहु किनारे ना जाए। हम ना जब बनावे बनावे, जन पाए हो चुपाई मार के खाई लियो और फिर जाओ सूतो। अरे हे झिनका, सुनियो बुढ़ऊ का कहत हईन? हाँ जिज्जी, सुनेन। सुनि के तब अमल ना करो। अगली दाईं से चाहे जौन मेर सब्जी आई, चाहे जौन बुढ़ऊ लइके आई हैं, नहीं बूढ़ा के ढकेला जाई बनावे खातिर। अरे हाँ जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, तू सही कहा थी। जब बुढ़ऊ के हमरे सबके हाथे का नाई नीक लागत, तो नहीं बूढ़ा के ढकेला जाई बनावे खातिर, नहीं बूढ़ा के। अरे खाबो बुढ़ऊ, के ही हमार मुँह टुकुर टुकुर तकबो। खाई ले जल्दी से और फिर चलो सूता जाए। खाइत बा बूढ़ा, खाइत बा। तनहन दुइनो हलवाई बिटिए, ई काया खड़ी होई के हमरे सबका कबर गिनत हिउ, हाँ? टोना लगावत हिउ? जाते नहीं यहाँ से, जा अंदरवा, जा। कबर नाई गिने खत्ती खड़ी है बूढ़ा, कुछ घटे बढ़े ओका खत्ती खड़ी है कि कुछ चाहे वाहे तो जाई लई आई। जब लागी तो बोलाई, लई आई के दई जायु। यहाँ खड़ी ना रहा मुड़वा पे, जा, जा यहाँ से। ए बूढ़ा, हमरो सबके लाग बाटे भूख, ई लागे बताई दियो, जौन चाही तौन लई आई के दई दी, नाई जब हमरे सब खाए बैठ गए ना, तो कुछ मांगी हो, तो बिना कही कि जूठ होई गे, जूठ होई गे। हमें तो कुछ नहीं चाही, अपने बुढ़ऊ खातिर एक ठो कटोरा में सब्जी निकाल के धई दियो बिहान खाए खातिर। ठीक बाटे, निकाल के धई दियो एक ठो कटोरा में। चल रे झिनकिया, चल, बहुत तेज भूख लाग बा, चल अपन सब खावा जाए, चल। हलवाई लोग के बिटिया, सब्जी काटे नाई आवत, और खाए पहिले बैठी हैं। अब तीन चार कटोरी से कम नाई खाई हैं माई लोग। हे बनवारी के माई, तनिका उहे कसिका, कसिका हथवा से पौलिया दबाई दियो तो, बहुत तेज पिरात बा। अरे बनवारी बप्पा, तू तो हमार जीव जार देहे हो। जैसे लागत बाटे, वह जवानिया के टंगरा अबहीं धरा बाटे। देखत है हाथ गोड़ कांपत बाटे, गोड़ ठेल होई गई। कौने जांगर से तोहर गोड़ दबाई देई? देखत है, ज्यादा जांगर हमरे नाई बाटे, जितना जांगर बा उतना लगाई के दबावत तो बाटी। अब का चाहत हो कि कस के दबोट दी, जने गोड़ा ओड़ा टूट जाए, हाँ? अरे बनवारी कम्मा, दबाओ, दबाओ, जैसे दबावत हिउ वैसे दबाओ। वैसे वही दबावत हिउ, चार बात सुनावत हिउ, हथो गोड़ो टूट जाई तो एक गिलास पनियो नाई देबू। इतना करित है, और तौने पे कहत है कि कुछ करबे नाई करित। इतना तेज गुस्सा लागत है, मर्दन के केतनो कह दियो, लेकिन हरदम सुनावा करिहीं कि कुछ करबे नाई करती मेहरारू। अच्छा ठीक है, ना दबाओ, ना दबाओ। एक ठो गनवे सुनाई देतिउ, जानत हो कि तोहर गनवा सुने में हमरी नींद नाई लागत, तनिका सुनाई देतिउ एक ठो गनवे। जैसे लागत बा झीन के बच्चा है कि जौन लोरी गाई, गाना सुनाई तब सोइहैं। चाहे जौन समझो बनवारी कम्मा, लेकिन एक ठो गनवा सुनाई दियो। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। का भा बनवारी कम्मा, का भा? अरे हम सांस नाई ले पाइत बा, सांस फूलत बा। अरे बनवारी कम्मा, सोई जा, सोई जा, सोई जा। हम तेकरे मुँह में फूँक देई, फूँक देई, जौने तेका आराम मिले। हाँ, फूँक दियो, फूँक दियो। बनवारी कम्मा, आराम मिला, आराम मिला? चली बूढ़ा, बुढ़ऊ के लगा पानी धई देई, ना तो रतिया में चौकासा होइहैं तो फिर बोलइहैं। अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, ई का देखत हई रे दादा, गलत टाइम पे हम आई गएन। अरे जिज्जी, ई का होत बा? बुढ़िया बुढ़वा सठियाई गए हैं। ई का होत बा? ई नाई सोचत है घर में पतोहे हैं, पतोहन के आगे ई कुल इनके सब करत हैं। जे काटम काहे हमार हथवा गोड़वा कांपत है और रोमांसो करे में इनके हथवा गोड़वा नाई कांपत है। अरे बनवारी कम्मा, अब ठीक है, अब ठीक है? ओ बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। ओ बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। ओ बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। अरे बूढ़ा, ई का करती है तोहरे सब? देखो बनवारी बप्पा, हम कहे रहन कि ये बहन हम गलत सोचिहैं, देखो। अरे तोहन जौन सोचत है वस कुछ नाई रहा। ई बनवारी के अम्मा सांस नाई ले पावत रही, तो उनके मुँहा में फूँकत रहन हम, और कुछ नाई। अरे बूढ़ा, तू ठीक है कि नाई? का होई गे, काहे नाई सांस ले पावत रही? पता नाई काहे, गाना गाते न अचानक से ससिए नाई ले पावत हैं। अच्छा, अब ठीक है बूढ़ा? हाँ। ये बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।